भौजी के साथे धंधा वंधा करवाए लीन करा। तुम्हार बियाह तय त्वारा होई गवा है, कल का ससुरे जइहे, त मनई यहाँ कहीं कुछ सीखिन के नहीं आई। मोटकी रे, इका सिखाए दीन कर बिटिया कहिया, शादी बियाह तय होई गवा है। अरे अम्मा, कही त है, त बच्ची सिखतिन नहीं त का करी हम? हे भौजी, सीख ले आबे, अबे बहुत टेम है ससुरे जाए के, ला खाना। हले, खाए लिए सासू अम्मा, खाए लिए बिट्टी। हेलो। लागत दामाद बाबू का फोन आए। दैया रे दैया, अम्मा से का कही हम, फोन तो हमारे बॉयफ्रेंड का आए। अरे कराए दे बिट्टी, हमारी बात कराए दे, दामाद का फोन हुआ है तो। अउ का, नातेदार का फोन आवत है, बिट्टी अकेले अकेले बात कर लेती हैं, कहूँ से बात नहीं करावती। Hello darling. ए अम्मा, खाना रखा बा, हम बात कई के आवत हई। शरमाई गा बेचारी, नातेदार का फोन आवत तो लइके भाग लियात। बिट्टी खाना नहीं खाइन, खाना छोड़ के भाग गई। अब देखो कई घंटा लगावती। सब्जी तो बड़ा नीक बनाए रे, चटाकेदार। खा ले सासू अम्मा, बस जौन बना है। हाँ बोलो। अरे यार, हर समय फोन ना करा करो, कही तो है। अबे हमार भौजाई महतारी जान जाए, अपने यारे से बतलाती तो का कहे? ओका तो यही पता है ना कि अपने हुए वाले ही से बैंड से बतलाती हैं। अरे यार डार्लिंग, तुम्हार याद आवत रही तो ही खातिन हम फोन कर दीना रहे, काहे गुस्सातू है? अरे बस करो, याद आवत रही। अब सबेरवा मिल के तुमसे आयन है, दिन भर तुमका याद ही नहीं आवा करत हमारी। हैं? काहे कहीं हमका फंसवावे में लागी हो? अच्छा चलो, गलती मांगी था भाई, सॉरी। चलो ठीक है, अब जाइत हम खाना खाए, हमार खाना रखा है, ठंडा तो होई नहीं, हमार भौजी आई जाए हमका बुलावे अब। अरे यार डार्लिंग, बस 2 मिनट अउ बात कर लियो, 2 मिनट। देखी तो जाए भला कहाँ के गई बिट्टी, 1 घंटा हुआ चाहती है भाई, खाने नहीं खाई। अरे यार, 1 घंटा होई गई, अब हमका जाए दियो, समझे माँ खाना ठंडाएगा होई, आ कल तुमसे मिलब आए। हाय रे मोरी मैया रे मैया, बियाह तय भवा नहीं कि मिले लागी नानी। अबे सासू अम्मा जाने तो अबे ले डंडन, ले डंडन, अबे डंडियाई डारे। मिनहा करा गवा घर मा कि जब तक बियाह गवन नहीं होई जात है, मिले जुले के ज्यादा जरूरत नहीं न। फोन पर बात करे की इजाजत दई नी गई, दई दी नी गई, इतने बहुत आए। लेकिन मिले लागी बताओ दामाद बाबू। हाँ डार्लिंग, चलो ठीक है, काल मिलियो। चलो ठीक है, काल मिले ना तो हमका जौन है कि घुमावे ले चले कहूँ। बिट्टी, ए बिट्टी, हे चलो रखी तो भौजी आई गई हमारी। अरे भौजी बुलावे आई गई। अरे बिट्टी, जब घर मा मिनहा किहिन तुम्हरे भैया, तुम्हरी महतारी सबको कि खाली बियाह तय भवा है, अबे मिलना मिलाना कुछ होई ना, खाली जौन है फोन पर बात वात भले कई सकत है। हे भौजी, हम जानित है कि घर मा मिनहा कीनी गवा, लेकिन भौजी का करी, तुम्हें हुए वाले नंदोई ना जिद पकड़ के बैठ जात, कहत कि मिले के परी, मिले के परी, और जौन हम कुछ नहीं जानित है, नहीं हम बियाह कैंसिल कर द्याब, तो फिर का करी, मजबूरी में हमका मिले के परत है। ए भौजी, ये बात कहू से घर मा बतायो ना, हमरे तुम्हरे बीच मा खाली रहे के चाही। आखिर भौजी, 4 महीना बाद तो फिर ससुरे विदा हुए इनका वही घरे, तो मिल लियावे तो कौन हर्जा होई जाई, बतावा ना। नहीं रिश्ता विश्ता कैंसिल होई जाई, बड़े मुश्किल में तो हमार बियाह शादी तय भवा है। अच्छा चलो ठीक है, बता ना ज्यादा उदास हुआ जरूरत नहीं है, लेकिन एक बात बताए दे, तुम्हरे भैया का, तुम्हरी महतारी का पता ना चले के चाहिए, बस ये हमहिन तक का ये रखे, नहीं तो फिर गड़बड़ाई जाई मामला। अरे हमारी प्यारी भौजाई, बहुत अच्छी हो तुम, सबके दुख दर्द समझतू है। चलो अच्छा, खाना ठंडा होइगा, खाओ चले। चलो बियाह के पहले तो सबई को मिल लिया है, कौनो बात नहीं बिट्टी, चलो। बाप रे बाप, कहा हमार भौजाई जानिस नहीं कि अपने यार से बतलाइत है। चलो अपने दुल्हा के बहाने तो अपने यार से मिलिन लइत है। तो चारा सान दई भैंसीवा कहिया तो खाई लिया। बनावत खवावत दिन बीत जात है, मर जाल के मेकअप करे का टाइम मिल जाए। हो पिया लल्ला के अपने खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। चलो, सानी तो लगाई दी ना, पानी पियाई दई। कहीं का फोन आए। हेलो। भैया को आही, पहचाने नहीं भैया। अरे भौजी प्रणाम, हम तुम्हार हुआ वाले नंदोई आहिन भौजी हो। अच्छा, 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 औ बढ़िया नंदोई जी। अरे कहिया बात नहीं करत है, हमारी नंद से कई लिया था, हमसे पंचन से बात नहीं करत हो। अरे भौजी, तुम्हरे नंद से हम बातचीत कहाँ करित कबो? अबे आज तक का तुम्हरे नंद से बात नहीं भा, जब से बियाह हमार तय भवा है। अरे हमार नंदोई जी कहा थे कि जब से बियाह तय भवा नंद जी से तुम्हरे बातें नहीं हुए, तो फिर हमार नंद कैसे बतलावा करत दिन भर? Hello, hello. हाँ भैया, अबे सबेरवा तो भैया तुम फोन किहे रहे हो। अरे भौजी, कहा मजाक करतू? हम तो अबे तक तुम्हरे नंद से बतलाने नहीं, हमका लागत तुम्हरी नंद ज्यादा कुछ शर्मीली हवै। हाँ, बातै नहीं करती। कबो हमका नंबरै नहीं दीन, तो बात कहाँ से हुए? तुम्हरे नंबर हमरे लगे रहा है, तो हम मिलाई दीन, हम कहन हाल चाल लइ लई, का हाल चाल, बियाह के तैयारी वैयारी चली रही कि नहीं? हाँ भैया, बियाह के तैयारी चलिन रही, 4 महीना बाद बियाहवै करै का है। अच्छा, अच्छा भौजी, भैया ठीक हैं? सासू अम्मा ठीक हैं? भैया, हियाँ सब कोऊ ठीक है भैया। अरे, तुम्हरी नंद रानी ठीक हैं? हाँ भैया, नंद रानी ठीक। अच्छा भैया, हमका बहुत जरूरी काम है, फिर बाद में बात करबै। ठीक है भाभी, रखी थे, प्रणाम। बतावा भला, हमरे सोच सोच के चक्कर आवत दादा कि जब हमारी नंद जौन है, जब नंदोई से नहीं बतलाई रही, तो बतलाई आखिर कैसे रही रातौ दिन? हम पंचे तो जानित के नंदोई जी से बतलात है। अब हमका पता तो लगावइन का परी। ओ my God, जानो कौनो दूसरे लौंडवा से तो नाय बतलात है, हमका पता लगावे का परी। अरे काहे रोतू डार्लिंग, आखिर का बात होई गए? का बताई यार, कहीं भी तू बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अरे यार डार्लिंग, बोलिहो का बात है, महूँ टेंशन में होई जाबे नहीं तब। कैसा का बताई? अच्छा सुनो, हमारी कसम खाओ, जौन हम कही तमा बात माने, ठीक है ना? हम तो ना घर की रहे ना घाट के। दादा रे दादा, ऐसी कौन गलती कर दी कि ना घर के रहे ना घाट के। अब तो हमार एकदम करेज धक्का धक्का करत है। ई का आखिर कैसे बतलात है रात दिन, भगवान जाने। अब हमका बात पूरी सुने के परी चुपके से। अरे यार बताइए, अब रोवाओ ना। ना, ऐसे ना बताओ बे। पहले हमारी कसम खाओ, हमारी कसम खाओ, हमरे साथे बियाह तुमका करे के परी जरूर। बियाह करे के परी? अरे बियाहवा तो तय हवे नंदोई जी के साथे, अब कहीं के साथे ये दादा बियाह करवा रहे। अरे ठीक है यार, जौन है कि कसम खाए की मैं कौनो बात है, अब जौन है तुम्हारा बियाह तो खुदे तय होई गवा। नहीं, जेके साथे हमार बियाह तय भवा, वही के साथे हम बियाह न करबे, हम तो तुम्हरे साथे करबे, मजबूरी हमारी है। अरे लेकिन ऐसे का होई गवा, तो कहे रहा है कि चलो जब तक बियाह नहीं हुआ जब तक तुम्हरे संगे घूम खाई लई, और वही के बाद ही जौन है कि बियाह हुआ तो तय नहीं होइगा, जाके काल का ससुरिया हमका 4 महीना बाद ही, तो अब हम कैसा कर लई तुम्हरे साथे बियाह, हमारा तो बियाह आखिर तय होइगा, बतावा नहीं रहा है। अरे यार, तुम्हरे लड़का के महतारी बने वाली है ना, हम कौन मुँह लइके अपने ससुरे जाबे, का कहबे? दादा रे दादा, बतावा भला, ना हमारी सास का पता, ना हमका पता। हमरे पंचन के पीठ पीछे बताओ, कौनो दूसरा लड़का से बतलात है। अब बियाह तय होइगा, ससुरे वाले जनिहे तो का कहिहे, कतनी बड़ी गलती करी बैठी हमार नंद। यार हम जौन है कि कुछ नहीं जानित, हम बियाह नहीं कर सकित, हमें घरवाली तुम्हरे साथे बियाह ना करिहे। आज के बाद हमें पास फोन करे कौनो जरूरत नहीं रखो, स्विच ऑफ करे ले रहन अपन फोन। हेलो, अरे नहीं, स्विच ऑफ ना करा फोन। Hello, hello, hello. हाय जगाड़ा, नासी गाड़ा, बतावा भला। हमका ई हालत में छोड़ देइस। अब हम कौनो मुँह देखावे लायक के नहीं रह गए, न नैहरे में, न ससुरे में। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। का रे आई मुँह करिया, के कहिस रहा आखिर तुमका ये बीत का काम करे का? हे भौजी, तुम सब कुछ सुने लग गए का? भौजी का करी, कहू से न बताया, बहुत बड़ी गलती होई गई हमसे। का करी भौजी? जब लिहे यारी का घुमतू रही, तब नहीं तोहरे समझ में आवा। हमका पंचन का उल्लू बनाए तने दिन से। हम पंचे तो सोची, चलो भाई, बियाह व्याह तय होई गवा है, परमिशन दई दीन गा कि अपने भतारे से खाली बात कई सकतू है, मिलना मिलाना ना होई, लेकिन भतारे से नहीं, यहाँ यारे से मिलना मिलाना बात चलता रही। हमका पंचन का पीठ पीछे इतना उल्लू बनाया। मोर भौजी, भौजी, गलती होई गई, कौनो उपाय बता, अब का करी? नास काटा धोखा दई दिहिस इतना बड़ा। वही के लड़का के महतारी बने वाली है। का करी भौजी, अब का करी? हमरे कुछ समझ में नहीं आवत। कौना गड़ही ताल में कूद के मर जाई। जान दिया तुमका नानी, कौनो जरूरत ही नहीं है, हमका सोचे दिया कुछ। पहले चली सास से बताई। नहीं भौजी, अम्मा से न बताओ। अम्मा से बताई है तो अम्मा का कही है? बतावे तो परबे करी, इतनी बड़ी बात है, बिना बताए कसा का आखिर सुलझी जाई? का रे पतोहिया, का बतावे के परी रे? ऐसा का होइगा बतावे वाली हालत मा नहीं ना। सासू अम्मा, हम पंचे तो रोज सोचित रहे नंदोई के साथे बतलाती, लेकिन इनका एक यार दूसरे चक्कर चली रहा। आ उके जौन है लौंडवा के, जौन है कि लड़िका का महतारी बने वाली है। अब बताओ, इन्हें घर की है घाट की, 4 महीना बाद इनका बियाह होए वाला, विदा करा जाई तो ससुरे वाले का कहिहैं, जाते हुआँ 5 महीने में लड़िका होई जाई। दादा रे दादा, हमारी महतारी अबे हमका मरबो करी। का करी, बहुत बड़ी गलती होई गई दादा हमसे। का कहे रे पतोहिया? हे पतोहिया, अच्छा, जौन बात है हमरे तोहरे बिट्टी का बीच में रहे के चाही, कहूँ तीसर मनई के घर में काने भनक तक का ना लागे के चाही। कही रे बिट्टी, यह करम करे से पहिले एक बार नहीं सोचे कहू के बारे में? अब हमका माफ कर दिया है अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। का करे, हमरे कुछ समझ में नहीं आवत। अब बतावा भला पतोहिया, तोहिन कौनो उपाय निखारू। अब त जौन गलती नानी करबे भई, करबे भई, ए पतोहिया, कौनो ऐसा उपाय निखारू कि जौन है कि सांपो मर जाए, लाठी न टूटे। हैं? अब तो वो बेटौना हैजा गाड़ा का धोखा दियाबे भवा है, और जहाँ बियाह तय भवा हुआँ तो आखिर कौनो जवाब दिए का परी। हैं? टेंशन ना लिया सासू अम्मा, 4 महीना बाद बियाह होई, तो हम इनका जस जस कहबे, वसे वसे ससुरे में कहिहैं, और ससुरे वाले अपनाए लिया हैं इनका। ए पतोहिया, एक उपाय हमका सूझा हवे, हॉस्पिटल जाए के अपन जौन है कि का सफाई उफाई करवाई देती, बात बन जाए। अबे कहू जनता नहीं ना। नहीं सासू अम्मा, अब हमरे पेटे लड़िका है तो हम ना जाए द्याब, ई दुनिया में आवे द्याब, हम पाप का काम ना करब। एक पाप तो करें, लेकिन दूसर पाप हम नहीं करा चाहित। टेंशन ना लियो सासू अम्मा, लड़िका इनका रही सुरक्षित, यऊ रहिहैं सुरक्षित। कुछ करे कौनो उपाय जरूरत नहीं ना। हॉस्पिटल में जाबे तो 100 तरह के सवाल हुआँ पूछे जात, ऐसे न कहू नहीं कर देती नर्स वर्स। ठीक है, 4 महीना के बाद बियाह हवाई दियो, जैसा जैसा हम कहबे नंदिया, वैसे वैसे हुआँ कहेव। चल पतोहिया, तोरे माथे है ना, मारिस नाक कटाई दिस हमार पंचन का। कहा हमार भौजी तनी अच्छी हवे कि पूछो ना। भले वह गुस्साए रही, लेकिन हमका बहुत मानत मोहात। हम जानित हमार इज्जत बचाए ले, डूबे ना दई। हमका हमारी भौजी के ऊपर पूरा भरोसा है। अब चलो अच्छा, केहू कहिया बाहर भनक न लागे दिया, जौन होइगा तौन होइगा। अब चुप्पे चुपाई मार के शांति से घर में बैठा, कौनो यार दोस्त से मिले के जरूरत नहीं ना। हैजा गाड़ा वो बेटौना दोबारा फोन करे तो हमका बताए होतई। अब कहाँ कहाँ हैजा गाड़ा, चप्पलिया ही वही का हम पाई तब। हे भौजी, यही बगल है क्यारा है, पुरवा क्यारा। हैजा गाड़ा कब हम नजर के सामने तरिया पड़ी गए ना कि यस काड़ब, यस कूटब ना कि जिंदगी में ये याद रखिहैं कि कऊ मिला रहा है हमका। आजा बे नंदोई जी का फोन आवा रहा है। आ तबहिने हम जानी गन कि तुम जौन है कि उनसे नहीं बतलातु है। जब नंदोई जी कहिन कि नंद जी से तो हमसे बात नहीं हुआ, तब से हम जानी गए। अब उनसे कहियो कहियो बात कई लीन करा, जौने कौनो शक ना हुए। कहत रहे बड़ी शर्मीली तुम्हार नंद, तो बात ही नहीं करत है। हे भौजी, कौने मुँहे बात करी, हमें समझे में नहीं आवत। नानी कौने मुँहे बात करिहैं, जौने मुँहे बियाह तय भवा बात कई ना लियन करो। यही तना मइहाँ बात ना करत, जौन है कि लड़िका उ शक करे लागत कि कहूँ दूसर चक्कर तो नहीं ना। अब बात कई लीन करो। मारिस नाक कटाए के रखी दी, मुँहे से तो हमरे चारी गारी निकलती हैं। ए भौजी, ए अम्मा, अब हम बात कई लियावा करबे। चलो अच्छा, अब खाए पिए के ज्यादा ध्यान रखे के पड़ी तुमका। हे सासू अम्मा, एक बात हमका अउ करे के रहा। बता रे पतोहिया, अब कौन बात करे का है? हे अम्मा, हम कहित रहन कि यही महीना मइहाँ बोला के नंदोई जी का कह दीन जाए, भैया हो, अगले महीना बियाह कई लिया। आ जौन है कि नहीं चले जइहें इनके भैया परदेस, कौनो न कौनो बहाना लगाए के थोड़ा पहले में बियाह कई लीन जाए। हाँ पतोहिया, तोरे बात तो ठीक है, लेकिन वही के महतारी बाप कहत नहीं रहे कि हमरे जौन है बियाह 4 महीना बाद ही हमका जौन है करे का है, वही के पहले पैसा के इंतजाम नहीं न उनके पास। चलो ठीक सासू अम्मा, फिर जौन उपाय सोचन काम करी जाए तो। पतोहिया का सोचे बताई दी? सासू अम्मा वही दिन बतौबे, बियाहे के दिन। 4 महीने बाद। हे भगवान, थोड़ी देर बाद हमार विदाई होए वाली है, हम कौन मुँह देखौबे? ए बिटिया, हमार पेट में जनाए लाग हमार लड़िका। का कहबे, हमें कुछ समझे में नहीं आवत। भौजी पता नहीं का बतावे वाली रही, कौन उपाय। अब बतौबो नहीं भाई कुछ। ले बच्ची, यही मइहाँ सब कुछ, साड़ी, कपड़ा, लत्ता, यही में साबुन, सोडा, तेल, सब कुछ भर दीना है, शैम्पू, निरमा। जाए तो यही से साड़ी वाड़ी जौन ब्लाउज ब्लाउज सिलवाए दीना रहे, उहे का निकाल के पहिरे हो, बिदाई के बाद ही जब जाए हुआँ तो। और यही में साबुन सोडा धर दीना कि जाते जात थोड़े केहू से मांगे लगिहै सास से। हे भौजी, वो तो सब ठीक है, लेकिन भौजी जनाई परे लागे, काली का कहूँ पूछे लागे तो का बतउबे? हमार मनसवा पूछे तो हम का बतउबे, जवाब द्याबे का? टेंशन ना लियो, वहू का उपाय हमरे पास है, बताई था भाई तुमका। जस हम बताई, चुप्पे ध्यान से सुनत जाओ, का का है, का है। नानी, आज कोई करम न करे होती तो कतने ठाठ बाट से बियाह करी थे। जौन खर्चा लगावे के रहा वह नहीं लगाएन, जौन दिए लिए के रहा वह नहीं दिहन। जाओ नानी। अरे भाई, विदा करो, सब अनाथ है, लड़का वाले खड़े, कहत विदाई करवाओ हाली। हाँ भैया, बस आवत है बिटिया। भैया, विदाई में तो बिटिया फिर, भैया बस जनता है बिटिया के विदाई में टाइम लाग जात। भैया बस आवत है, भैया तैयार करवाए रहन बिटिया के दुल्हन का। चलो ठीक, अच्छा जल्दी के निखारी, विदाई करवाओ भाई। हे भौजी, अब घर आई कहू कहिया, आइ गवा तुम्हार ससुराली, यही ठेंट वाली कहार उतारे दई थे, बोलाई थे कहू का परछन करे का। हे भैया, रखी दियो, रखी दियो भैया, अबे देखो बोलाई लियो तो फिर हम बताई का करे कहीं। अरे केउ निखरिया सब जने घर से भाई, दुलहिन आइ गे परछन वरछन करवाए। अरे हमार पतोहिया आइ गई। हे काका, तुम्हार पतोहिया का लायन डोली कहार में बैठाई के, अब हमार पंचन के रुपया दिया, हिसाब करा, हम पंचे जाई, आपन परछन वरछन करत जाओ। अरे ठीक है यार, 2 मिनट रुकत जाओ, हिसाब तो कराइन का चाही, लेकिन 2 मिनट रुका, परछन वरछन तो होइ जाए दिया। चलो ठीक काका, अब तुम कहा था तो फिर जल्दी कराई दिया तई, हमका औरो कौने गाँव में जाए का डोली कहार लइके। हे बाबूजी, ए ससुर जी, हमार एक शर्त हवे, शर्त। कैसा शर्त पतोहिया? हे बाबूजी, हमार एक शर्त है, पंडित जी बताइनी, कहिन कि जौन पतिव्रता स्त्री होए, वही से परछन करायो, नहीं तुम्हार दुल्हा फिर पतिव्रता स्त्री ना होई तो फिर तुम्हार दुल्हा खतम होइ जाई, बची ना। ई खातिर पतिव्रता स्त्री से जौन मेहरिया से जौन घर परिवार में होए, वही से परछन करायो। अरे पतोहिया, बस एतनी सी बात। पतिव्रता तो हमार बुढ़िया है, यानी कि तोरी सास जौन है, उसे बे देखो कराए दई तो परछनी। ठीक है बाबूजी, जस जस हमार भौजी सिखाई के पठाइस रहे, वसे वसे हमका बोले का है। बुढ़िया रे, अरे लइके दौरी सूप आई जा, परछन कई दे आए। अरे बुढ़ऊ, औते तो रहन अपनी पतोहिया का परछन करे। हे बुढ़िया, हमरे पतोहिया का पंडित जी बताइनी कि जौन परिवार में घर में पतिव्रता स्त्री हुए, वहाँ परछन कई सकत है, और नहीं तो जौन है कि दुल्हा जौन है तुम्हार न बची। तो हम कहे ना, हमारी बुढ़िया है ना पतिव्रता। आई मोरी मैया, ई का कहा था पतोहिया? अब तो हमका बड़ा धर्म संकट में डारी दीची। अगर हम कही थे कि हम पतिव्रता स्त्री हवन, नारी हवन, पतिव्रता नारी, तो हमार लड़िका ना बची। अब अगर कही पतिव्रता नारी नहीं है ना, तो बुढ़ौना हमारा जौन है कि हमेशा के लिए हमसे रिश्ता तोड़ी दई, अब हमका घर से भगाई दई। अब का करी हम? लेकिन भगवान, हमरे लड़िका से बढ़ के थोड़े कुछ है। हमार लड़िका बचे जो जानो सब कुछ, भले हमका घर से निखारी होइ जाए। अरे का कहा था, का सोचत रे बुढ़िया? हैं? कह दे ना हम पतिव्रता स्त्री हन, कर ले परछन, का दिक्कत है, कर जल्दी से। अरे करती नहीं, चूनी चोकरा हस मुंह बनाए का खड़ी। अब का बताई जी, आ धीरे से ऐसे हमारे पास खसक के आ, तुमसे कुछ बात करे काने में। ले खसक के आ, बता। ए जी, अब चाहे तुम हमका चप्पलन से मारो, चाहे घर से भगाई दियो, लेकिन हम पतिव्रता स्त्री नहीं ना, पतिव्रता नारी नहीं ना। हाँ जी, जौन सुने सही आए, लेकिन बियाहे के बाद ही तुमहिन हमार पति तुमहिन का देखेन, कहूँ दूसरे का नहीं देखेन, लेकिन बियाहे के पहिले दुई दी ठई हमार जो का कहत ना यार रहे, बॉयफ्रेंड। बतावा भला, कुलच्छनियाओ, हम तो तुमका बड़ा पतिव्रता स्त्री समझित रहन, तुम यही विधि निखारियो। ए जी, अब हम परछन नहीं कर सकित ना, हमार लड़िका का जिंदगी का सवाल है। जा, देवरानी वरानी का अपनी बुला लाओ, छोटकी का। लिया, सुपा पकड़ा, हम बुला के लाइत। का भवा बाबूजी, परछन काहे नहीं करिन सासू अम्मा? अरे पतोहिया का बताई, तोर सास ना पतिव्रता नहीं है। चलो, हमार सास हम एक कई तरह हन, अब तो सास हमार ताना न मारी कम से कम। देखत भला, सुपलटाहा का पतोह आई गए, मजाल के हमका परछन करे के बोलवाई लिए। ना बोलवाइन, अकेले करे दिया, हमरे बेटवा के बियाह होए त हमहू अकेले कर लियाब। आई गई हमरे दुआरिया, नहीं टेको चला। छोटकी रे, अरे का है, हमारी जेठानी बोलाओ। हे छोटकी, अरे हमार बेटवा पतोह है, परछन तो कर दे चल के। कैसे हम परछन कर दे, तुम्हार बेटवा है, तुम परछन करो। अरे छोटकी, दुलहिन का पंडित जी बताइन कि जौन है कि जौन पतिव्रता स्त्री नारी हुए वहाँ परछन कर सकती, नहीं तो बेटवा न बची, खतम होइ जाई। हाँ तो कर दियो जाए, तुम का पतिव्रता नहीं ना? अरे पतिव्रता होई तो तोहरे लगे आई तो कहाई करी दिए। आय रे मोरी मैया, हमरी पोल खुली जाई, हमहू पतिव्रता नहीं ना। बियाहे से पहिले तीन तीन तो यार रहे हमरे। अरे का है छोटकी, का सोचत विचारत, कई नहीं देती? अरे अरे वो का है ना जेठानी जी, हमहू परतीबरता नहीं ना। अरे बहिनी, हम तब कहित रहन चलो तुमसे करवाई लियाबै, परिवार मा कैसे परछन करवावा जाए? अब कैसे करवइहा जेठानी, सच्चाई बताई दियो, दुलहिन से कहि दियो, भैया अगर यही बात है तो हमरे घरे अंदर आवे के जरूरत नहीं न, लौटि जाए डोली कहार लइके, ओके घरे मान सम्मान के साथ भेजवाई दीन जाए। चलो फिर यहाँ एक उपाय बचा हवै। का जानी कहाँ का चली गई है, तनी दियार होई गई, आई गई है। आई गयन, छोटकियो परतीबरता नहीं ना। तुम सबकी सब नाक कटायो है। ए जी, अब एक यह उपाय है, दुलहिन से कहि दीन जाए, डोली कहार लइके वापस लौटि जाए, जही फिर देखा जाई, जही जौन है विवेक मिटि जाई, तब पंडित अंडित से विचरवाए के, तब फिर लावा जाई। तुमसे तो ना बूढ़ा हम बाद में निपटब, तुमका हम काढ़ब कसि के। का भवा सासू अम्मा, हमार परछन न करत जइहो सब जने। ए पतोहिया, हमरे ना देवरान परतीबरता है ना हम, साफ साफ खुलिन के ना बताई दई। तो ई मा एक यह उपाय है कि अपने कहारन से कहि दई, तुमका मान सम्मान के साथ छाड़ि आवे। आ चली जा बहिनी अपने नैहरे, जही विवेक मिटि जाई, पंडित से विचरवाए के तही लावा जाई। हे सासू अम्मा, परछन कई सकतू, कौनो दिक्कत वाली बात नहीं ना, कई लियो, तुम्हार लड़िका को कुछ ना होई। मने पतोहिया हम समझा नहीं ना, तो जब हमारे लड़िका को कुछ ना होई, तो काहे इतनी बड़ी बात है बीती बोले? हे सासू अम्मा, जौन तुम गलती करे बियाहे के पहिले, वह हमहू गलती करेन। बस फर्क इतना है कि हमरे पेट में 4 महीना का लड़िका हवै, वह हमहू गलती करा। यह कुलछनी के तो घर में हम ना रहै द्याब। 4 महीना का लड़िका लादि के लइके आई है, का जानी कौने पापी के आ रहा है। हमका नहीं राखे के कुलछनी का अपने घर में। हम जानित रहन सासू अम्मा ताना मरिहौ, यही खातिर हम यह शरत रखेन है कि केउ केउ पतिव्रता केउ होत, केउ नहीं होत। तो हम सोचेन कि अगर आप होइहा पतिव्रता, तो हम यही लग्गे अपने नैहरे लौटि जाब, लेकिन आप तो वह आखिर गलत काम करेव। गलती सबसे होइ जा सासू अम्मा, हमका माफ कर दियो, लेकिन हम वादा करित है सासू अम्मा, हम तुम्हार एकदम पतोहिया बनि के रहब। आपन लड़िका से पालब, जौन है कि कौनो एहसास ना होए द्याबै, कौनो कमी कहिया, कौनो जौन है कि बहुत ख्याल रखबै सबका। अब माना मोहा तो तुम्हार नाती वह आया आखिर। हमका ई रिश्ता नहीं मंजूर, लौटा लइ जा डोली कहार। हे बूढ़ा, हमरी नजरन में नजर मिला के देखा त जरा। आखिर तुमहू तो वहाँ गलती करे बियाहे के पहिले, जब पतोहिया कहि रही, माफी मांग रही, वैसे गलती होइ गए, और तुहू तो बियाहे के पहिले यह गलती करे। बस फर्क इतना है कि वही के पेटे में लड़िका है, बस ही। का केउ जानत है कि तो कैसी रही, हैं? पोल पट्टी खोली तब, अब पतोहिया का ताना मार रही, ताना मारे से पहिले 100 बार अपने बारे में सोच ले कि हमार चरित्र कैसा रहा। अब जैसा है हमार पतोहिया आए, का अपना घर के अंदर लइ चल परछन करके। भौजी हमार सही उपाय बताइस रहा है। अगर भौजी यह उपाय न बतौते तो ई लोग घर में अंदर घुसे न देती हमका। हे पतोहिया, तो टेंशन ना ले, जौन गलती तोर सास करिस, जौन गलती तोर पितिया सास करिस, वही गलती तोहू से भई, बात बराबर है। केहू कहू ताना मारे वाला रहबे न करी घर में। चलो घर के अंदर प्रवेश करो, परछन कराओ। चल रे बुढ़िया, उठा सो परछन कर। अच्छा फंसेन, ये पतोहिया ऐसा ड्रामा खेली गए, का जानी यही के जौन है दिमाग में कोई बात घुसेरी दीना। अतने जिंदगी भरे के पोली पट्टी खोल के रखी दीसी हमारी। बुढ़ौना हमका मरते दम तक ताना दई।